का दुबे महाराज, का करते हैं? ओ दुबे महाराज, अरे ओ दुबे महाराज। का हो? अरे राजू, ही मोबाइलिया घुस गया है एकदम से, बुलावत ही सुनते ही नाहीं है। अरे यार, का डिस्टर्ब करत है, तोहे नाहीं मालूम है, परब 26 जनवरी हउवे, वही स्टेटस लगावत है जौन बा, स्टेटस बनावत है, फेसबुक पे भेजब, स्टेटस लगाउब जौन बा, ताकि होए कि हम देशभक्ति आई। वाह, वाह दुबे महाराज, वाह। बस यही व्हाट्सएप और फेसबुक, बस इतना ही भर तोहार देशभक्ति, देश प्रेम बा। 10 दिन, पूरा साल भर बीत गया। अबे 2 दिन पहिले सेना गाड़ी पलट गया, तोहे पता बा? नहीं यार, कहाँ? देखा, बहुत बढ़िया। ई कुल तो तोहका मालूम नाहीं बाटे। तू देश प्रेमी है, देशभक्त है, बस वह 26 जनवरी, 15 अगस्त की स्टेटस लगाई दे, फेसबुक पे स्टोरी लगाई दे, स्टेटस पे फोटो डाल दे, बस वही उतना ही देशभक्त, देश प्रेमी बा तोरे अंदर। तो बाकी का करा करी? देश दुनिया में का हो तो उसी मतलब नाहीं बाटे, झाड़ के वह चल देबे, लगाई देबे स्टेटस। उहे कहत ही ना कि बस यही मोबाइलिए भर बा तोहार देश प्रेम। बाकी और कुछ किया है? अब और कहो श्रद्धांजलि दिया, कौनो सभा में पहुंचा है, कौनो कुछ सेना के लिए कभो कुछ तोहे जानकारी बा, का का होत बा, उहो कभो लगाई देवा कर स्टेटस, उनके श्रद्धांजलि के लिए लगाई देवा करे। इतना जवान शहीद होत है ना, हमही तोही बिना देश के रक्षा करते हैं, उनका बिना ना कभो कोई स्टेटस लगाई दिए कि देश हमार इतना सेना जवान हो गया, उनका श्रद्धांजलि अर्पित करी थे, ओकरे बारे में तोहे पता ही नाहीं है। बस 26 जनवरी आई, उठाई लिया मोबाइल, बस 26 जनवरी के तिरंगा लगाई के छाप के डाल दिया बढ़िया से रंगाई चंगाई के एकदम बढ़िया। और तो तोहरे कुछ आवत जात नाहीं है। बड़का भाई है राजू, नहीं तो व्हाट्सएप और फेसबुक वाले देशभक्त है तू सब, और कुछ नाहीं। व्हाट्सएप और फेसबुक वाले तो है। देखा भैया, हमें कुछ ज्यादा जानकारी बा ना, जाने, हम अपन ही मोबाइलिया में एहर ओहर करत रही थे, जौन हो सके तो देशभक्ति दिखाई थे, जाने। अगर तोहे कोनो कुछ चारों कइती आवत है जाता है, अगर तोहे कोनो जानकारी होए तो हमें लायक कोनो सेवा होए तो बताया भाई, हम चले बिना तैयार है। देखा, हम तो बिल्कुल बताउब, लेकिन आपो को दिल से होए के चाहिए ना भाई। हाँ, हाँ भाई, काहे कि ना हो, देशभक्ति बिना हम आगे रही थे यार। हमार कहे के मतलब, जैसे मोबाइलिया चलावत है, ठीक है, तुही न्यूजो थोड़ा देख लेवा करे। अच्छा, देश के बारे में, दुनिया के बारे में का होत, अपने पता हो, तबे तो हमें सबके देश दुनिया के बारे में पता चले। बराबर। जब न्यूज समाचार में हम सब खाली हरदम रील देखत रहबे, तो कहाँ से पता चले? नहीं भाई, तब का मालूम पड़े? न्यूजो वगैरह देखे के चाहिए ना। बराबर। तो हमार कहे के मतलब ई बा कि देखा, 26 जनवरी निचकान है। हाँ, हाँ। स्कूल में फंक्शन प्रोग्राम होता है। अच्छा। लड़कियन के बतावा, लड़कियन के सिखाई जाए, चला कुछ उनका कि भाई कुछ अलग से वो स्पीच ले। हमारे कौशकी बिटिया भाग लेत हईन, उनका बताई जाए सुभाष चंद्र बोस के बारे में, गांधी जी के बारे में, जे जे देश के लिए शहीद हो गए, शहीदन के बारे में कुछ स्पीच दे, भाषण दे, लड़कियन को कुछ अपने सिखाई जाए, बराबर। सिखाए पढ़ाई जाए, है कि नहीं? सही है कि नहीं? आजकल के लड़का कुल भूला जाता है। जब हमही तोही नाहीं हमें पता रहे, तो हम अपने लड़कन को हम सब का बताई? बराबर, बराबर। देश दुनिया के बारे में हमें सब पता रहे, तो वही हमहू से अपने लड़कन को बताओ। हाँ, हाँ, तबे लड़कियों जानी है ना भाई। वैसे जानी है, और अपने देश दुनिया के बारे में भाई उनके अंदर देशभक्ति रहे। बराबर।